जय सिया राम प्रधान। जय सिया राम, जय सिया राम। बैठा महाराज। और प्रधान, का हाल बा? एकदम फर्स्ट क्लास बा। सब बढ़िया बा? हाँ। प्रधान जी कहत रहे कि मड़ई में रहत रहत दिक्कत होत बारिश वारिश में, और आप कहे रहे कॉलोनी, और कॉलोनी ना मिल के बड़ा दिक्कत होता है, आप जान ले। जान, वेबसाइट बंद बा, जौने दिन खुली पहली कॉलोनी गाँव तोहरे आए। हाँ। तोहरे अलावा केहू ना दे, तोहई दे। बड़ी हमें विश्वास तोहरे ऊपर बा कि अगर तोहरे प्रधानी में हमें कॉलोनी न मिले तो बेकार है। बेकार है। हाँ। तोहई जरूर मिले, चाहे केहू मिले चाहे ना। वेबसाइट जहाँ खुला तहाँ कॉलोनी सबसे पहले तोहे गाँव में दे। ठीक बाटे। हाँ, ठीक और बा। कहत रहे, हाँ। हमारी इच्छा रहे कि ग्राम प्रधान है आप और बहुत हम चाहबो करे तोहे। हाँ। काल तो हमरे घरे अब कुछ संगे भोजन पानी किहा जाते। है समस्या। चला ठीक बा, ठीक बा, आओ। हाँ? हाँ। समय हो 9-10 बजे सवेरे में निकाला। ठीक। तो बाद अपन कतौ जाया ब्लॉक व्लॉक में। ठीक, ठीक। ठीक हो ना? हाँ, ठीक। ठीक, चलिए। जा। हेलो, ए अम्मा, कहत रहे हम भियान नाय परौं का आउब, जानू? हाँ अम्मा, तोहार तबीयत ठीक बा ना? भैया के पठाऊ उठाऊ ना एको दाएँ। अब भेज देहे होतू तो भैंसिया बियान रही, इनरिया ले गए होते, खाए होते। अब भेजबू तब तक कैसे का करी हम? भैया के भेज दो ना 2-3 दिन में। हाँ, इनरिया दे देब, घिउ धरे है, उहउ दे देब। हाँ, तोहरे दमाद वो का जनी कहाँ गए हैं, कब गए हैं। हाँ। का रे, कहाँ बतलात है किसी? का करी, अम्मा से बतियात है, कहाँ गए रहा कब से? चला गए रहे प्रधान की, हाँ? रखा अम्मा, वहाँ बतियात है। हर जब से प्रधानी जीते आए हैं, तब से कॉलोनी की देखो, उनसे कहत है। ये मड़ई में रह रह देखते ही, यहू बरसात में कितना दिक्कत होत है। हम कहे सबका नाम लिख के जाता है, बताई दे भाई, मिश्रा जी ने हमारा नाम नोट कर लिए है। तो गए हुए बताए हैं और होई गए। और का वो कॉलोनी दे ही, जौन प्रधान है कि वो आए रही बगलिया के पड़ोसी, हाँ। वो कहत रही कि जौन बा हमहू दे रहे कॉलोनिया, तवन बहुत गरियावत रहे, कहे नदिया गाड़ा कुल कॉलोनिया खाए चला जात वो। कॉलोनिया तो पास होई गई बा, का लेकिन करबू, तो गवर्नमेंट पैसे सब खाते ही हैं, लेकिन अब कहबे जोर बा। और तो और बता, चिंकी क अम्मा कहत रही, कहे हम लैट्रिन के फार्म भरे रहे, लैट्रिन ही आई, अब बहु गरियावत रहे, कहे नदिया गाड़ा वो खाई गए। अब ए सुन, जौन ई गाँव में जाबू न, हर गाँव को हाल बाटे प्रधानन के। कॉलोनी सही मनई के न मिले, लैट्रिन सही मनई के न मिले, कुल ई दे, तब वैसे मत ई देखे लगी हैं कि हमें के वोट देब, के नाय देब, ई हर जगह चलता है। उ हमार तोहार समस्या न होए। अब हमारे से कि मड़ई बाटे दिक्कत होता है, प्रधान खाली हमें से दे दे, हमार समस्या दूर हो जाए, वो तो नहीं, बहुत ठीक बा। और कहत रहे तोसे हम हाँ। कि हम प्रधान जी के तो न्योता काल खाए भी दे दे और ध्यान हमार उतर गई। काल जौनपुर हमें जाए सवेरे में हमार तारीख बाटे। और 9 या 10 बजे अइहें प्रधान जी। अच्छा। तो अगर आए जाए तो खाना पीना की व्यवस्था कइ दो, अपन खाए लेइहें, का बताए, अब नहिया उतना ही बनता है, अब ना रहा, लेकिन उनका सेवा कइ दो। ठीक, जाता ना, जा हम कइ देब, का करें। ठीक बा ना? ठीक बा। तब जात है तो जौन बा है, तरखिए देखे के बाद तब सेब ओब ले आया 2 किलो। हाँ, ठीक, ठीक। आओ। ले आओ। वहाँ लाए गए ना तो चला, बिहान पे सवेरे जाएंगे, तब तक गोरू सोरू देख ले, हाँ? भैया आवे वाला है। हाँ, ठीक। ठीक। ठीक, जा तब जौन बा सो कर चला आया। हाँ, ठीक। ये तो हुआ हो। हाँ? अरे प्रधान। हाँ। आवा, आवा, बैठा, बैठा। कहाँ गएन? बाटे ना भैया। कहाँ गएन? गएन, फोन आइ गया रहा उनकर, आजुक तारीख है, जौनपुर गएन। तब हम तो जाब तब। अरे रुकता न, हमसे बताए गए रहे, कल ही बतावत रहे। अच्छा, बताए गए। कहाँ प्रधान अइहैं, और जौन बा है, वो हमार फोन आई कि हम चला जात है तारीखे, अच्छा। आवे खातिर व्यवहार कइ दो। अच्छा, अच्छा। तब खाना वाना बनाए है। अच्छा, अच्छा। हाँ, बताए गए रहे, तो हम कहे रची मठवा मार लेई, और जौन बा है, तब चली, तब तक आप आया गए। तो एक हला गिलास पी ले पहले एका, एकरे बाद तब चली खाना निकाल दे, खाए वो ले आवा, ले आवा। और दुल्हन का हाल बा? बा भैया, सब भगवान कृपा बा, हाँ? चलत बा। सबेरवा भैंसिया लाग नाय। अच्छा। हाँ, पड़उआ मार देहेस, ओकरे लग गए, कूद गई, लाग नाय, थोड़े से लाग। और दुल्हन, कॉलोनी माने है तोहें दिए हुआ थे, हमका घबरा जिन जा दोनों जने, कॉलोनी तोहें सबसे पहले मिले गाँव में, जानो? बस ये है, ध्यान दे। पीता काहे प्रधान, पियत नाहीं है। पी? पी ले। अरे, रज केहरो ख्याल करा। अरे, ख्याल करता ही यही। कॉलोनिया मिले तो घबरा जिन। अरे, का कॉलोनिया देबे? हे देखा, जब तक बा प्रधनिया, हाँ। तब तक मोहना बोर के पी खाई ले। हाँ। और नाहीं तो गदहा के निपोरई धरबे। हमार चिन्हबे, समझे? तेरी के भागा ऐसे। रुकता का हम, कहाँ चला जाता है, आवा। अरे जरूर के नाती आई है कॉलोनी दे, नदी के गाड़। अरे प्रधानी बा, चमक ले, कई ले, हैं? नाहीं तो पाँचे साल करबा ना, एकरे बाद एक गाड़ू आई है कॉलोनी दे।